लेके बैठ, चलो, जल्दी चलो, जल्दी। कौन है? 108 मिलाओ बे, 108। प्रधान जी, विधवा है। अरे विधवा ना है क्या हो? विधवा में नरवा होत है। अरे तो प्रधान जी, राड़ है। अरे राड़ ना है बे, लड़का मरा है, लड़का। मार, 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 पकड़, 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 पकड़। ओ, लइका, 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 लइका। का बात, का बात, कहाँ भागे जाते भैया? कहाँ परेशान हो? अरे प्रधान जी, हाँ। भुसैली के लड़का भुंदुआ, हाँ। तो यहाँ भेड़िया काट लिहिस। अच्छा। गाँव में आज आवा रहा है। अच्छा। वह कहीं आए रही जीत रहा है। अच्छा। हमका सबका दिखान है। हाँ। हाँ प्रधान जी। अरे हमरे प्रधानी में जनता इतनी परेशान है। चलो भैया देखी चल के, बंदूक हमरे दिरिया है और कहो तो गाँव से घर से मंगवा ली। चलो भेड़िया का मार दे के यहाँ है। प्रधान जी, यह बात नहीं है। हाँ। बात है कि अगर भेड़िया का हम सब जान से मार देबे, हाँ। तो वन विभाग वाले हमरे सबके ऊपर केस करवाए दे हैं। अच्छा। तो मार देओ, हाँ। लेकिन बताओ ना कि मार दिया। हाँ, हाँ, यह बात ठीक है। हाँ? हाँ। और बंदूकिया तो अपन लिहे चलो। हाँ। मार दे गोली सोली। बंदूक ले चल बे। हाँ। देखे हो भेड़िया क्या, क्या अफवाह उड़ावत हो? प्रधान जी, न मानो यार, तो कसम खाई ली। हाँ, तो कसम खाई लियो। हाँ, तो कसम खाए ले प्रधान जी। हाँ। अरे, कसम तुमरे गोड़े के, तुमरे हाथे के, तुम्हारा मूड़ फूट जाए, आँख फूट जाए, हाँ। सही मानी के भेड़िया देखा है। अच्छा। पूरे महसी और बहराइच वालेन के कसम। अच्छा। खा रे कसम, तू खा। अरे, हम काहे खाई, तुम खाओ। तुम तो खाओ, तुमहू तो देखे हो। हम पीछे रहने। अरे प्रधान जी, सब झूठ बोला था, हम सही देखा है। अत्ती अत्ती आँखी निकाल रहा है, ऐसे करे। हू, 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 हू। अरे। हाँ, हाँ, ऐसे करता। चलो, चलो। चलो, ओका पकड़ा जाए। चलो, पकड़ो। का होइगा भैया, काहे रोवत हो? हम दुई जना पढ़ाई के रहन तो भेड़हा उठा ले गए एक जने का। हाँ? हाँ। अरे। देखे हो कैसी लंका गा है? कैसी गवा है? कैसी गवा है? कैसे गा है? ऐसी लंका गवा रहा है। प्रधान जी, हैं? यार, ये लड़का के साथ ये लड़का पढ़ाई गा रहा है, हाँ। गाँव के लड़का उठाए ले गए भेड़हुआ। चलो, देखिए, और हम सब ऐसे ढूंढते, वहाँ तो ना का मुँह पे लाल लाल वहाँ है। लाल लाल है, जात रहा है। हाँ? हाँ, जात रहा है। चलो यार, निकल के, चलो। के सारे के चलो। चलो। चलो, देखा चला यार। प्रधान जी यार, ये ऐसा लड़का उठाए ले जी है तो बड़ा दिक्कत हो। बहुत दिक्कत है। लेकिन सुनाओ, हाँ। हमारा बात सबको मान लो। हाँ। सब कुछ बहुत धीरे धीरे चलो तो बहन की तो भाग अरे, भेड़िया झार से जान जाता है यार, हाँ, सूंघ लेता है। हाँ, सूंघत है। और सूंघ सूंघ के वो जान जाते हैं आदमी। आवत है। हैं? अब गोड़े छोड़ नोच ले तो। हाँ, तो सही। चुपके चुपके चलो, प्रधान जी तो बंदूक तान ली। हाँ, तान लिया। ठीक? और जैसे ही दिखाए, तैसे पिट्टी दे मार दे। ठीक? चुप्पे से निशाना भर के मारो प्रधान जी। ये कोई मर जाए। चिरई मारे वाला। हाँ, पट्ट दे गिरे से रहो। बस हम सब लाठी से देके मार फटर फटर पीट दी। है ना? हाँ, चलो। चलो। अरे प्रधान जी, का भा, का भा यार, उठा प्रधान जी का, उठा यार। का होइगा प्रधान जी? अरे, बहुत गरू है, बहुत गरू। गरू है यार, संभाल के चलो प्रधान जी यार। अरे, ऐसे तुम गिर जाओ, चाप में आन जी यार, गिर जाए, तुम भेड़वा को भागो आगे यार। चल, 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 अब तो हाँ? चल। हाँ। प्रधान जी, यह लइका रहा रे। हाँ, हाँ, यार, तो साथे पढ़ेगा रे। पढ़त रहा है। यहाँ, यहाँ। हाँ, प्रधान जी, देखो, है कुछ दम वम? कुछ दम नहीं देखात है। हैं? कुछ नहीं दम देखात है। प्रधान जी, अब ज्यादा टाइम ना बचा। हाँ। इसका जल्दी गाँव का उठा के लेके हाँ, चलो। उठा ले चलो, उठा ले चलो। प्रधान जी, तब भेड़िया बाद में रपटावा जी। हाँ। उठाओ। इसका पहले घर का उठा ले चलो। गोड़ पकड़ो, गोड़ पकड़ो, गोड़ पकड़ो, टांग लेके, टांग लेके चलो। चलो, जल्दी मेडिकल लेके चलो, इसका अस्पताल में लेके चलो, मेडिकल लेके चलो। जल्दी चलो, जल्दी। कौन है? 108 मिलाओ बे। 108, 108 मिलाओ जल्दी से। 108 मिलाओ। प्रधान जी, हाँ। वो लड़का का अस्पताल में भर्ती कराए के आए हैं। भेड़िया का आज लेव पकड़। हाँ। अगर ना पकड़ी हो दादा, तो दुइ चार लड़िका और गिर जइहैं। अच्छा, तो ओका पकड़ो जो व्यवस्था बताओ। वो बहुत गंभीरता से काम लियो। हाँ, बहुत गंभीरता से काम लियो। ये तो जानत हो, बहुत बुरा होई जी प्रधान जी। हाँ, सबका खाई यू पता लागो लड़का की क्या है? वो लौंडे से पूछ, अरे वो तो बता रहा प्रधान के लड़का है, वो लौंडे से पूछी यहाँ, अरे तुम साथे रहा है। की का लौंडा है वो? प्रधान जी के लड़कवा। अरे दादा रे। अरे हमरे लड़कवा खा रे, हमरे दादा रे। अरे दादा, हमरे अरे प्रधान जी, चुपाए रहो यार, नट्टी में पाथर बांधो। अरे दिल पर पत्थर रखो यार। अरे वहाँ, वहाँ मारो, दिल पर पत्थर रखो, प्रधान। सबर होत है। सबर ना हो तो प्रधान। अरे होई प्रधान, दिल पर पत्थर बांधो। का हो प्रधान करे हो? इनके छत्ता बैठे हैं, हमका लगा। तो पाछू पत्थर मारे के पड़ी। ढूंढा पत्थर यहाँ, बंदूक मार। मार दे बंदूक। अरे बाप रे बाप। उठा, उठा प्रधान जी। उठा प्रधान जी का। अरे ठाठस बांधो प्रधान यार। अरे फिर पैदा कर लियो यार। यार, सबर उठाओ। अरे प्रधान यार। ये क्या यार? प्रधान जी, विधवा है। अरे विधवा ना है के हो, विधवा मेहररुआ होत है। अरे तो प्रधान जी, राड़ है। अरे राड़ ना है बे, लड़का मरा है, लड़का। अरे तो रोवाई ना का यार, राड़ में जाए तो हम जाए, हम जाए, यहीं जाओ। हाँ तो लड़का मरा है तो राड़ कस के होई जी? तो यार दुख तो बटुआ प्रधान जी के। हाँ, तो ये कुछ तो कहा यार, हाँ। दुख बढ़िया। रोवा लो, रोवा लो। अरे प्रधान जी। प्रधान जी के ठेका मारो। प्रधान जी ठेका मारा जाए। ठेका ना लगा भैया। ठेका ना ले दुनिया मारो। अरे ऐसा नहीं हो, हाथ ऊंचे करो प्रधान के। हाँ, ले चलो। प्रधान के ठेका मारो। ठेका मारो। प्रधान जी के ठेका मारो। ठेका लगाओ प्रधान जी। प्रधान जी। अरे प्रधान जी। अरे प्रधान। छोड़ो ना यार, हटाओ। निकाल ला। क्या रो लाठी? एक चीज बताओ हमका, हाँ। इनका लड़का के भेड़वा काटी से, हाँ। तो इतना सुबेरे से नखरा फैलाए हैं। और पूरे गांव के लड़कन के सवाल है। पूरे गांव के लड़कन की जिंदगी के सवाल है। हाँ। सबके तो महतारी बाप है। हाँ। इनका सुबेरे से ठठास बनाई थे, प्रधान जी चुपाए रहो, चुपाए रहो, ठेका मारो, ठेका लगाओ, दिल पा पाथर धरो, सब गुण कह के देख लिया, ना चुपा दे तो हम भैया, हमका टाइम ना और हमका सबका बतात रहे, अफवाह उड़ावत है, जब अपने पावा है तब पता चला है। और सुबेरे सुनावत है। हाँ। चलो, भेड़िया हेरी। भेड़िया हेरो। चलो, प्रधान वाली छोड़ो इनका। वो एक नलिया बंदूकिया चुराए ले चलो ना। आज भेड़िया ढूंढो, तकर बेच दीन जे सीतापुर में, आए? हाँ, ले चलो। अपने बहराइच में वो चोर है यार। हाँ। चोरन हाथे बेच दीन। चलो, ले चलो। जानत हो? अपने बहराइच जिला में यहाँ, अपने बाराबंकी में यहाँ, प्रतापगढ़ अमेठी में यहाँ, सीतापुर लखीमपुर में, इस सब जगह भेड़िया का आतंक है। और कैसरगंज में सबसे ज्यादा है। और कैसरगंज में बहुत ज्यादा, अपने महचू में यहाँ यार, गन्ना है। गन्ना में बड़े बड़े भेड़िया रहत, रात का साथ सोवे ना मिलत। और ना, और तो और ना सुने हो, अत्ते दिन ड्रोन चोर चलत रहे, हाँ। कार न सोवे दिहिन, और न सार सोइन, जौन पाइन तौन लूट लइगे, लूट लइगे, उठा लइगे। दिन में चोरी कर लेत रहे यार। अरे पूछो ना यार, वो बहुत दिन रात दोनों में चोरी करत रहे। अरे अत्ते अत्ते ड्रोन आवत। ए, यूं, यूं, यूं। रात के देखे रहो। अरे लपेट ये लाइट मारे ना, छप्पर, छप्पर, छप्पर ऊपर से मारत रहे लाइट। अरे हमरे सरहाज बाहर खटिया डारे फोकड़े भैया, उ घाम मुनचुआ आइगा। साथे? नाई साथे ना यार, ससुराल के रहनी यार। अच्छा। तो छता पर पहुड़े रहन, खटिया पर यहाँ। कहा, "जीजा, देखो, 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 मुनचुआ आइगा।" अरे, वो छत पर क्या है, हाल छते पर से देखा कर है। और बहुत देर बहुत लागत रहा है। बहुत तुमके सबके चाहे डर ना लागत रहा हो। अरे डर बतावत हो, रात के यहाँ ड्रोन आवत रहा तो झाड़ा फिरे ना जाइत रहा, हगीज पहिनत रहा। हगीज पहिनत रहो? हाँ। अरे तो वह दशा तो हो रंग है यार। हाँ। दशा या अब कै तुमका हम बताई। काल हम गए संझा के यहाँ झाड़ा फिरे। लोटिया लइके गेन भैया, खूब काखा, बहुत काखा, खूब काखा, लेकिन झाड़ा एक बूंद नाहीं भा, एक दाना भइबे नाहीं की। तो का की? डेरमा नाहीं भा ना, भेड़हुआ के डेरमा। तो जान तो का किहा? हम भैया लोटिया उठावा और लाठी उठावा। टार्च हमार रहे, टार्च के सेल खतम होइ गए भैया। कौनो में टॉवत, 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 टॉवत जब घरे पहुँचेन, तो हम दिमाग लगावा, निकारा पैसा और पहुँच गए मेडिकल। अच्छा, मेडिकल का करे गए रहे? मेडिकल गए, वहाँ तो सुनो तो पूरी बात। हाँ, हाँ, बताओ। वहाँ से लायन दुइ पैकेट हगीज। ना? और तीन तीन चार चार हगीज पहिरी था, रात कल चाहे जत्ता झाड़ा लागा, पहुड़े पहुड़े खटिया भागी था, खूब भकार भकार सुबेर होत है, जब मुँह झलफल होत है, बस पकड़ के प्रधान के मुहारे में जौन घुरवा है, वह कुल हगीसिया बहाए आई थे। हाँ। तो प्रधान जानते हैं कौनो लड़का बहिन हुई है? अरे प्रधान के उ लड़कवा जी का भेड़वा नोचिस है, उ वह हगीसिया पहिरावत रहे प्रधानिन, उन्हू वह बहावत रहे, तो उ जाने हमरे लौंडे किया है। लेकिन प्रधान एक दिन सोचत रहे कि हमार प्रधानिन हमार मेहररुआ अत्ता हगीस काहे पहिरावत, लेकिन उ ना जान कि सार पकड़े भाई जान हमरे घुरवा बढ़िया। और देर लाग गए तो आयो, हम तीन चार पैकिट लाए रहन, दो चार हगीस दे जाबे। आज भेड़वा आई जरूर गाँव में यहाँ। तुम्हारे थी है कि खतम होइ गई? अभी एक आधी रहे थोड़ था। हाँ, तो एक आधी रहे, तो एक आधी और ले लिहो, आए, जौन पुरखा पुरनिया उनका बिल्कुल न जाए, जो उनका हगीसे पहिराई पहुड़ाए। ठीक। ठीक? ठीक। हाँ, चलो आगे देखी, भेड़वा सड़वा होए कहूँ तो ढूढ़ा हारा जाए यार। अरे, का बतावा जाए यार, भेड़िया सेड़िया ना, बहुत पैसा बर्बाद हो जात है। बताओ, 10 रुपये के पहिले चड्ढी आवत रहे, जो हम सब अत्ते अत्ते रहे। ठीक, अब सार 12, 15, 20 रुपये के हगीस आवत है। एक चक्कर लगाओ भाई जो। और एक चक्कर में एक में होता ना है। दुइ तीन हमरे सबके 2 दिन लाग जात है। हाँ। अब पूरा गाँव हमका तो लागत है, सुबेरे हम आज सोए के जब उठे रहन, सबके घूरन पर हगीसा हगीस देखान। सन मेडिकल वालेन के चांदी है भैया, किराना वालेन के चांदी है। तो हमार मन कहत है यहाँ धंधा खोल लीजिए। धंधा तो खोल लीजिए, बहुत हगीसे बड़ा सुबेरे गाँव में निकरना में तो बड़ा बुरा गंधा था, बताओ। अरे हमरे तन के आदमी जब हगीस लगावे लागे, तो तुमरे तन के लगावे लागे नौजवान, तो डेरमा ए भैया, घर से झाड़ा फिरे जाओ, डेरमा झाड़ा ना उतरत है। हाँ। अरे काल जाखा महतो काका का, वही बैठ काका है। तो गाँव में जलफल भवा, तनी हमार आवाज सुनिन, तब हक करे मारिन बड़ा। देर जब खतम भवा, तो तब है का नाम, हम लौटे ही रहा है, तो अब मौसम बना रहा, मौसम बिगड़ गया, तो कहाँ दोबारा हो पावे, है नहीं? ये चलो, भेड़वा वेड़वा कहूँ ढूंढ ढूंढ ली। चलो भैया, तनी रपट के चलो, जल्दी, जल्दी, हाँ? हाँ, चलो। दूरे नहीं हुई। चक्कर मकर देखो। सुबेरे सारे का चुपवाइत रहा, तब ना चुपान रहा है। और यू बैग में भर के का फेंक गवा भैया? चल, चल, देखा जाए। चलो, देखा जाए। चल, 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 भाग, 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 आया है। देख, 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 देख। देख, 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 देख। ए, हम खोलबे। अरे नहीं, हम खोलबे। अरे नहीं, हम खोलबे। ना, हम खोली। हम खोलबे। तो भैया, सबका हिस्सा रही बराबर। सबके, हाँ, ठीक, ठीक। बराबर हिस्सा रही, खोलो। अरे बाप रे बाप, ई तो बंदवा हगीस लेके आवा है। बहुत गंदा से। ना, हगीस ना होई। अरे हगीस है, देखो। तो कुल वाला पर। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और ये वीडियो पे विश्वास मत करिए, काल्पनिक है वीडियो, ये मनोरंजन के लिए सिर्फ बनाया गया है। और जहाँ जहाँ है तहाँ तहाँ है भेड़िया का आतंक, और जिसके जिसके वहाँ है कृपया अगर देख रहे हो तो कमेंट में बताएं। बहराइच, लखीमपुर, प्रतापगढ़, अमेठी, बाराबंकी, कैसरगंज, महसी और शिवपुर, मतलब बहराइच के प्रयागपुर जितने ब्लॉक से आप लोग देख रहे हैं, हम लोग बहराइच के हैं, और कमेंट करके बताएं। धन्यवाद।